अरे ओ बादे, अरे माहुर खाए अस काहे ठाड़ हो हो? अरे लाओ हाली हाली, तिमा दुइ चार ट्राली भला लोड होइ जा तो कुछ मंजूरिन बैठ जाई यार। ट्राली बैठे बैठे खाली तालीम बतावत हो, अब जब ढोवत पड़े ना तो गाड़ी आऊंगी जाए, तब मालूम चले कि हाली हाली लई कि धीरे धीरे लई। काहे बादे, अत्तेन मा धुआं बहाई दिहो? तू तो गाँव पर बहुत बड़ी बड़ी हाँके रहो कि सारा दिन ईंटा ढोवा करबे, ईंटा ढोब कोई बड़ी बात नाय, तके काहे मुँह बनाए ठाड़ हो? कहाँ चली गई वा मर्दई, जौन बूढ़ भैंस मेर मुँह बनाए ठाड़ हो? हाँ? देख रे मतलबा, भैंस वैंस न निहारे, होश में रहे, नहीं कसम है दुल्ला चाचा के, ट्राली बाद में लोड होई, उससे पहले तोर तेरही होई। मुसैठा सारे नहीं कर, लकड़ी लाड़ बजावत रहो चोदू गाँव में ऐसी वैसी, और कौनो मेर के हम सोचा है कि नीक से सरो दुइ चार रुपया कमाए लगे, खर्चा पानी चले लगे, तो चोदू तेरही से रही हमका निहारत है। होश में रहो, बताए दीत है। तो तुहिन कौन प्लेन उड़ाए देत हो, हम लकड़ी लाड़ बजाई थे तो? और मान लो कि हम ऐसे ऐसे घूमते हैं, तो का तेरे पप्पा के कमाई घूमी थे का? ए बादे, शुद्ध से बात कहो कि हो, लिमिटे में रहो, नहीं तो यक्के लात में हम मेघा मेर पसर जी वैसी, जो बप्पा के नाव ले हो तो। आए हो, ई सारे का निहैते पदोड़े हैं का? ई सारे दोपहरे से ट्राली लोड करत हैं सारे, अबहीं नाई लोड कई पाइन। अरे का हो भैया, अरे आजो ईंटवा हमरे घरे पहुँचे न दिया हो का? काहे ईंटवा चीनी होई का, जो ओका घोरे पिए ली थे तो तोरे घरे न पहुँची? मने और का, दोपहरे से ती ट्राली लोड करत हो, अबहीं ट्राली लोड नहीं कई पाया हो, काम करत हो कि खाली देही हलावत हो? देही हलाई थे हम, तो ठीक है ओका, आओ अपने बूते लोड कइ लो, बड़ी अरबरी छाई होई तो। अपने बूते लोड कइ ली? काहे पैसा नहीं लिए हो, लिल्ला लिए जाई थे ईंटा तुआर? कि दान में दई दिहे हो? किका दिहे हो पैसा? हमका दिहे हो तो हमरे गर्मी देखावत हो। हम गर्मी देखाई थे हम? अच्छा तो रुके रहो, देखाई दी तुका गर्मी। कहाँ है तुआर मुंशी? तोरे भट्ठंग मुंशी कहाँ है? बलाओ का तब बताई। तुम कतरा कबीला हो ससुरऊ। अरे ओ काका, रहे दो, शांत हो जाओ, मुंशी का ना गोहराओ, नहीं तो इके सारे के उल्टा बार बनी सारे के, यो सार बड़ा हरामी होई गा है, यो राज भरे के पचांगुर होए। मने देखत रे मतलबा, हम नीके नीक कहा कि ट्राली हाली लोड कर दो, ई सार गर्मी दिखावत है हमका। जले के दुइ चार तमाचा परी ना गुद्दी पइहा, तले के होश ना आई। ठीक है, तेरी औकात जामे गए जो हमरे हाथ लगाई दी। बलाओ देखी मुंशी, पेड़ डरी है का? यू सार आफत कराइस, हरामी सार। रुक जाओ तुरी ख्वार नसमा, हमका चैलेंज देत हो, रुक जाओ, अबहीं फोन लगाई थे। हेलो। हाँ, हेलो मोंगरे काका, का बात? अभी तुम्हार ट्राली नाई लोड होई का? अरे शुद्ध आदमीन का राखे होतिउ तो ट्राली भला लोड होइ जात, ई सारे चिलचोथन का राखे हो, ई ट्राली लोड कइ पइहैं? अरे का होइगा मोंगरे काका, का होइगा? अरे भाई कुछ बताइहो तभी तो जान पइबे। काहे उ बादे और का कहते मतवाला तो ट्राली लोड करत रहा, अभी नाई लोड भए। कहाँ हो? आए के तनी ट्राली ती चले तो आओ, देखो ट्राली लोड करत है सार की हमरे ऊपर गर्मी आत है। ये कौन मेर मंजूर लेबर राखे हो? अच्छा मोंगरे काका, तू परेशान न हो, हम अभी यही सहित आइते हैं। आइते तब इनके लगाई गुद्दी पर दुइ चार तमाचा, तभी सरो ठिकाए। का बात मोंगरे काका, का होइगा, काहे गुस्सान ठाड़ हो? अरे यार भैया का बताई यार, सबेरेन से थी, तू तो जनते हो यार, बगैर खाए पिए घर से चले आए रहन, हम जाइते सबेरेन सबेरे ट्राली हमार लोड होइ जाई। अब हम आए नीक से इसे पूछी थे, ई बदवा से थी कि मने भैया हमार ट्राली लोड करिहो आज की न कइ पइहो, मने हाली लोड कइ दो। अब यू सार हमरे ऊपर गर्मियात है। अरे छछुंदर के औलाद, तू काका से गुस्सा दिखावत रहे? तुरे कतरी गुस्सा है, हरामी सारे नहीं के। नीक से ट्राली लोड करे को तो लोड करो, नहीं तो घर का भाग जाओ, नहीं तो ये चिमनी में उठाई छोड़ दे मोहड़ी में यहाँ। अब मुंशी भैया अतरई नहीं, जौन काल दुई ट्राली ईंटा हमरे घर का गवा है, उमा निहाइत पीलई झोंक दिहिस यू बदवा, यू जना पता नहीं कौन जनम के दुश्मनी हमसे निकारत है भैया। का बात करतो काका, सही बात पीला है घरा में जौन ईंटवा गा है तुरे? और सही नहीं तो कहूँ झूठ कहित है, चलो अपने आँखी से देख लो, घरे अभी चट्टा लाग है द्वारेन पइहाँ, और जानतो काहे कत्ती यू हमरे घर का पीला आटा है। नहीं काका, हम नहीं जानित है। अरे कुछ बताओ तभी तो जान पाई। भैया, जब काल हम ट्राली लोड करावे आयन, तब यू जौन बादे हैं, काहे बदे ठाड़े मुँह बनाए, ये हमसे कहिस, कहिस काका रे, तो हम कहा का होय भैया? तो कहिस कि मने 50 रुपया चबेनी के तो देबे करिहो ट्राली जब तुरे हुआँ उलझबे तब। तो हम कहा हाँ बिल्कुल देबे। तो यू हमसे कहिस, कहिस कि काका 50 रुपया हमका अलग से और दइ दिहो, मने 50 चबेनी और 50 अलग से दइ दिहो, 100 रुपया हमका दइ दिहो, तो तुरे यहाँ 200-250 ईंटा मने हम फादिल चुप्पे मने ट्राली पे लोड कइ लेबे। अब भैया ये का हम 100 रुपया दइ दिया हिये, और यू भैया हुआँ निहाइत पेले झोंक देहर लइके गवा, तुम चल के देख लियो, ई मेर लेबर तू राखे हो, तुका तरहिन तर काटत है। अब एक विश्वास एक सौदा रहा है मुंशी भाई, यही मारे तुरे चले आई थे, नहीं तो जाके देख लो, छंगा भट्ठा पे है, तुमसे कोनो खासा ईंटा नहीं निकरा है, लेकिन एक व्यवहार है आई जो तुरे यहाँ चले आई थे। अरे मतलबा, का बदवा के साथे साथे तुआरो दिमाग खराब होइगा है? ई मेर गाहकी के साथे तू धोखाधड़ी करत है, तू तो भट्ठा हमार चौपट कराई दिया हो। देखो मुंशी जी, इके जिम्मेदार हम नाई हन, इके जिम्मेदार वदे बादे हैं। उन्हीं जौन कुछ किहिन हुए, कानून तौन किहिन हुए, पूछ लो काका से, हम भैया ये सब बात नाई जानित है। इनका तो चोदू कहे अब्बे ले जाए कमरा में बंद करके ई मेर रौंदब, ई मेर रौंदब कि इनके पानी सब बाहर होइ जाई। और अतरे जो न मनिहैं, तो इनका चोदू का मोहड़ी खोल के तक जोने में झोंकाई करते हैं कोयला, कोयला के जगह पर इन्हीं का चोदू का झोंक देबे। हरामी कुत्ता सारे नहीं कहे। और बादे तू सुनो, ये काका के ट्राली जौन है तू अकेले लोड करो, दोनों जने के पैसा तुम अकेले ले लिहो। इके बदवा के जौन पैसा बना होई, उका तुहिन अकेले ले लिहो। अब इनका चोदू का पकड़े लिहे जाई तो बंद कर देबे। हमरे ऐसी तैसी गवा तुम्हारी ईंटा और ट्राली, ले अपने पकड़ो ईंटा, हम चले थे घर का अपने। हम यहाँ कोई के ढंगवा सुने कत्ती ना आए हैं।